देखो टुनटुनात पापा, हम तुम्हें एक बात बताई दिया था, हमें आज ही मेला ले चला घुमाई लाओ। इतना दिन से हम अगोरत रहन कि अब की तू आओ, अब की तू आओ, और कहियो रहत हत नाई हो। हमरे झिनकू के बापा तो कब्बो लइके जाते होते नाई है, तू हमें लइके चलो मेला देखावे। हाँ, और एक बात और जान लियो, हम तोहरे बिना रह वह नाई पाए, बताई दिया था तुम्हें हम। हाँ, अब की जो हमें लइके चलो कमाए, जहाँ चलो वहीं हमें लइके चलो। हाँ, वो करियठो जब करियठो ही, वो उन्हें नाई लइके जाए। हमें कहती रही कलिया हमसे लड़ती रही, कहती रही हमें लइके जइहैं अब की हम जाब। हाँ, लेकिन अगर उन्हें लइके जाबो तो नाई ठीक, हम तोहरे बिना एक मिनट नाई रह पाई थे। तुहें इतना मोहाई थे, इतना मोहाई थे कि हम राम दे काव बताई, सीनवा फाड़ के देखाए नाई सकित है, नाई तुहें सीनवा करेजवा फाड़ के देखाए दिया। तो भगवान कसम कही था, हमार तू जान हुआ जान, अगर तू नाई रहत हऊ ना तो हमार परनवा ऐसे दुप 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 हुआ है। उहै हाल तो हमरो है, हमार रानी। अरे हम का जनी कहाँ ओका करियठी का अपने गले में कंठी माला बनाई लिहन। अरे अगर हमार बस चले ना त तुहैं हम भैया से चोरी कब के लइके भाग चली। भैया ससुर के कौन ऊ है, हैं? न खर्चा दिए न पानी दिए, हम ही तुहैं मानित मोहाइत है, खर्चा पानी देखो हम ही दियइत है। आ तोहरिया बिना बही काउ बताई, हमार एकदम ऐसा करेजवा दुप दुप हमारा हुअत है, हमार रहाइस नाई रहत है, हम कमवा जाइत है तो तोहरे ऐसा चेहरवा, चेहरवा हरदम हमरे मुँह अखिया के समनवा बिलगात है, हरदम तोहार याद आवत है। ऐसा जियरा में जैसा लागत है आग, आग के घत ऐसे हमार करेजवा बरत है, भाग के, भाग के, भाग के। राम दे बताइत है, तोहरे अंदरवा पता नाई ऐसन कवन खूबी है कि तोहरे बिना हम एक मिनट नाई रह पाइत है। तू हमार जान है, उ जान हमार जाने मन, तू हमें बहुत मोहात हू, हमहू तुहें बहुत मोहाइत है। वो करियठी कोइलासी के हम नाई मोहाइत ओहाइत है, लेकिन का जनी कहाँ से हमरे गले के फंदा बन के झूलत ही। ई नाई कि सब कुछ जानत ही तो चली जाई पीछा छोड़ के। हैं, हमरे इनका ऐस के जिंदगी जिए दिए। अरे मोरी मैया, ई कुल दिया के कैसे बर्दाश्त करी? मटकी भैंसिया हमरे समनवे हमरे मर्दा के चपकाए ही। ये तो मटकी भैंसिया अबही तक तब अखिया से नाई देखत रहे, तो बर्दाश्त रहत रहल। ये मटका नौ हथिनिया, अब हम कैसे जियब रे दादा? अरे ये मोरी मैया, ई जेठनिया मोर सौतिनिया भइल रे दादा। कवन ऐसन चीजिया एकरे मटकी में बाटै रे दादा, हमरे मुँहा में नाई बाटै रे रमवा। ये मटकी सौतिनिया, तू ही भतरा काटौ, हमार जिंदगिया चौपट कई के धई दिहु रे दादा। सुअना यस देहिया हमार माटी कई दिहु रे दादा। देखो झिनकू के महतारी, चलो आज तुहैं मेला घुमा के लइके आइत है। जवन जवन कहबो, चाट, चाउमीन, फुलकी, बर्गर, वड़ा पाव, जतना चीज कहबो वतना तुहैं आज हम खवाई देबै। और बिहान, बिहान ई बात केहू बतायो ना, मैया को ना बतायो, नहीं कहूँ माई हर बार जाई सिया के दियाई तो हल्ला होइ जाई। बिहान चली गई यहाँ से, घर से निकल चलो, दवाई ववाई लिए के बहाना। एक ठो ही अपने सड़िया में खोस लिहो कपड़ा वपड़ा, बाकी कपड़ा तो वहाँ हम तमाम खरीद देब। इतना रुपया पैसा कमाई थे, का करब कुल पैसवा? तोही खत्ती तो कमाई थे, करियठो खत्ती थोड़ी ना कमाई थे हम। अब बिहान संझा तक के हमरे लोग गाड़ी पकड़ के टरियाने में बैठ के चलो, चलो वहीं फिर से चलब सऊदी लइके। अब की तोहरो नंबर लगाए देब सऊदी, चलो वहीं हमरे रहल जाई, अब नाई आवा जाई, करियठो रहा यहीं, रहा यहीं, जरे मरे जैसे जुकाए जैसे रहा। ठीक है हमारा राजा, तू बहुत नेक है, तो चलो चाट चाउमीन आज कुल खवाई दिया, हम कपड़ा उपड़ा धारा बरा बनाई, वहीं चलब लइ लिया बाय। का करे पहिर के जाब एक ठू, और नहाए धोए कहूँ रास्ता में थोड़ी ना रहा था। चलब वहीं पर मई वहाँ लइके चले होइए सऊदिया, वहीं हमें खती कपड़ा उपड़ा नीक नीक के खरीद दिया। हम धोती वोती वहाँ नाई पहिरब, हम बताई देई था। हम वहाँ कुल नीक नीक कट्टी पट्टी कपड़ा पहिरब, जौन सब लड़कियाँ जींस टॉप टॉप पहिरत है, मुहे कुल पहिरा, हम कुल नाई पहिरा पहिरा। हाँ, हमरे से मोट मोट कुल पहिरत है। अब हम मॉडलिंग वाला मॉडलिंग, हम हुई हीरोइन बनब। हाँ, वीडियो वीडियो बनाइब, ओकरे बाद में स्टार होइ जाब, ओकरे बाद हमार तोहार जिंदगी बन जाए, ऐसो वैस करब। मत जाओ, करियठो यहीं रहिहैं, आपन करियठो, आपन लड़िका बच्चा यहीं देखिहैं, आपन यहर वहर जइहैं, गली गली गुह बेनिहैं, हमसे उनसे नाहीं मतलब है। चलो, और झिनकू के बप्पा का रही बात, तो वनहू अइहैं। हाँ, हम तोहार होइ गएन, तो वो जइहैं, वनकै होइ जइहैं, करियठो के। हाँ, चलो, चलो, कहूँ दियर ना करो, नहीं, अब कहूँ जाए कोई लासी सुनत होई ना, तो हल्ला होइ जाए, जाहू नहीं मिली, हमरेन के कबाब में हड्डी बन जाई। तो चलो, जल्दी करो।